सरकार शिक्षा व्यवस्था बेहतर बनावे जोर देत बा। जनगणना 2027 तेज अभियान चालू होइक बा। नगर मा ग्रामीण इलाकन मा जनगणना 2027 खातिर मकान गणना और सूचीकरण अभियान लगातार चलत बा। तो ई तो रहा भैया, ई लगातार जौन। और दूसर एक और बड़ी बात यह है कि पूर्वांचल एक्सप्रेसवे जौन फाइटर जेट अभ्यास चर्चा में रहा है, वो अबहीं तक चर्चा में बना। एक्सप्रेसवे पे भारतीय वायुसेना का फाइटर जेट अभ्यास पूरा देश में चर्चा के विषय बना है अबहीं तक। सुल्तानपुर जनपद खातिर एक सुरक्षा और सामरिक दृष्टि से बड़ा आयोजन रहा है। खबर थोड़ा सा विस्तार से कह दी भैया। राजधानी लखनऊ में मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ अपने सरकारी आवास पे बिजली विभाग का बड़ी बैठक कइ रहे हैं। ई बैठक में विभाग के चेयरमैन आशीष गोयल, एमडी, प्रमुख सचिव और ऊर्जा मंत्री समेत तमाम बड़े अधिकारी मौजूद हैं। प्रदेश में लगातार ई बिजली कटौती से लो वोल्टेज और सप्लाई दिक्कत में मंथन से मुख्यमंत्री खुद अधिकारियन से जवाब तलब करत हैं और जल्द व्यवस्था सुधारे के निर्देश देहे हैं। विनायक मिश्रा का मिशन ज्ञानदीप में समर्पण। सुल्तानपुर का निषाद बस्ती वल्लीपुर में घर सुल्तानपुर फाउंडेशन का ज्ञानदीप अभियान का 31वां सप्ताह पूरा भा। एक अभियान का मकसद ये है, जौन अभियान का मकसद है, वो ग्रामीण बच्चन का बेहतर शिक्षा पहुंचावे का है। बच्चन के हिंदी, अंग्रेजी, गणित, विज्ञान और सामाजिक विज्ञान पढ़ावा जात बा। शिक्षक विनायक मिश्रा बच्चन के बीच पहुंच के समर्पण भाव से पढ़ावत हैं और बच्चन का आगे बढ़े के ताईं प्रेरित करत हैं। अभियान से गांव के बच्चन में पढ़ाई के प्रति उत्साह और आत्मविश्वास बढ़त दिखाई पड़त। भीषण गर्मी में डिग्री छोड़ा, गोमती मित्रन का संकल्प बहुत तेज बा। सीताकुंड धाम पर रविवार का गोमती मित्र मंडल का सफाई अभियान चला। चिलचिलाती धूप और तेज गर्मी बावजूद गोमती मित्र करीब 3 घंटा तक गोमती तट पर सीता उपवन के निकट सफाई किहे। नदी के भीतर और बाहर जितना कचरा उचरा सब पड़ा रहा, ओका सब निकाल के हटाएं। पूजन सामग्री जितना वह रही है, ओका सब हटाएं। संगठन पदाधिकारी कहें कि माँ गोमती का स्वच्छ और निर्मल बनावे का अभियान लगातार जारी रहे। करौंदिया पुलिस लाइन उपकेंद्र जनता का समर्पित होइ गया। सुल्तानपुर विधायक और पूर्व मंत्री विनोद सिंह करौंदिया पुलिस लाइन उपकेंद्र का उद्घाटन किहे। ई उपकेंद्र से पुलिस लाइन समेत आसपास के कई मोहल्लन का बेहतर बिजली मिले के उम्मीद जाग गए बा। सालन से लो वोल्टेज ट्रांसफार्मर फूके और बिजली कटौती से परेशान रहे। विधायक के ई कार्य से जनता में एक राहत के उम्मीद जगी है। एक सबसे बड़ी खबर आ भैया, सपा नेता श्यामलाल निषाद का वीडियो वायरल भा है। लमुआ में आयोजित एक कार्यक्रम में वीडियो के सोशल मीडिया पर तेजी से वायरल भा है और वीडियो वायरल में सपा नेता श्यामलाल निषाद अफसरन का चेतावनी देत नजर आवत हैं। कहत हैं कि पीडीए के सेवा करा, ना तो ट्रांसफर लेके तैयार होइ जा। पीडीए का सेवा